कहो कोटेदार बाबू, तू हमार कैसे कटवाई दिहो? काव कटवाई दिहन भौजाई? नमवा कैसे कटवाई दिहो राशन कार्डवा में से? अरे हम राशन कार्ड मा के नाव के हुई कटवाए वाला? केवाईसी कहत रहन करवाए लियो तब करवाई रहा। अरे कोटेदार ना, तुका हम बताई दी, तुका जलन है ना ते कटवायो है तू। तुमसे और कौन? सबका गउँवा भरे में के नाई कटवायो, हमरे खाली तुका देखात रहा। हे भगवान, केहू क हम्मे देखात उखात नाई रहा, जैसे कहेन केवाईसी करवाए के, यहाँ गाँव भर करवाए लिहिन, तू नाई करवाए, तहार कट गा, ऊपर से कटा, हम का करी दादा? ओ कुल हम नाई जाने, तू ही कटवाए होए, हम तोहरा ही लगाए, ठीक है? हम्मे राशन चाहिए अब के है महीना में। तू जबरदस्ती राशन लेबो बपई? हम नाई जानते, हम्मे चाही बस। अरे चाही कवन मेर के चाही, तहार दिमाग उमाग तो नाई चढ़ गा है? हमार दिमाग नाई चढ़ा कोटेदार, तहार चढ़ा है। देख लो भौजाई, हम बाजा मेहरारू से बहुत दूरे रहित है। तू हम्मे बाजा कैसे कहत हो? जब नाई देबो राशन तो कहब नाई। तोरे कै लड़कियां हैं? दुइ लड़के हैं और हमरे दुइ परानी। हाय रे बाप, तो हम केहू नाई कटावे गएन है, एको जन के बचा नाई, सबके कटि गा। तब का सबके कटि गा है। तहार कुल गलती है। अबे छोटवा छोटवा लड़के हैं, उनके आधार अपडेट नाई करवाए, उनका फिंगर नाई लगवाए तो कटि गा। कटि नाई गा, हम नाई जानते ना, अब की हम्मे ना मिला राशन, तो हम तुमका फंसाई देब, एका जाने रहो तू। तू हम्मे का फंसाई देबो भौजाई, मने तू हम्मे यस तस आदमी समझे हो, बहुत पहुँच है हमार। अरे देखब तोहार पहुँच, देख लियब, ना मिला राशन तब बताई तोहार। फंसाई, कौने चीज में फंसाई दी? अरे ठीक है, ज्यादा धमकी ना दियो, ऐसे सभे धमकी दिए चलत है, ऐसे सबके धमकी सुनी तो हम कोटा खेबे ना करी। हल्के में लियत ही हम्मे।